हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। हाय दैया हमका लूटने वाली आई गई, हाय दैया हमका लूटने वाली आई गई। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। द्वारे पे बैठे बीरन भैया सोचें, द्वारे पे बैठे बीरन भैया सोचें, हाय दैया हमका लूटने वाली आई गई। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। आज कुछ चटक पटक खाए के मन कहत है, लेकिन का करी, पितर पख चलत है, जीव छौछियाए के रहि जात है। के जाने कवन एकर हैजा पकड़े, पितर पख बनाए दिहिस रहा। ई मछरी गोस खावे एकदम में सपल्ले भवा है। ए अम्मा! अम्मा! का रे कल्लू बाबू? ये देखा हम का लाया हन। अरे मछरी, ई मछरी कहाँ रहा रे? खरीद के लाया हन, कहूँ चोराई के थोड़ो ना लाया हन। खरीद के लाए है, पैसवा कहाँ पाए रहे? दखिना चाची के लाही बेचे रहन, वह खरीद के लेके आया हन। अरे तो गदहू जानत रहो कि पितर पख चलत है, पितर पख में मछरी गोस नाय खाए के चाही। बे मम्मी सभे खात हैं, लेकिन हमरेन भर बचावत हूँ कि पितर पख में नाय खाए के चाही, नाय खाए के चाही। अच्छा ठीक है, लई आया हो तो चुप्पे से बनाए दीथन और चुप्पे से खाए लियो, हल्ला ना किहो कि हम मछरी खाया हन, तहाँ गउँवा में बड़ी बदनामी होई। इहे सभे कहिहैं कि अभी बुढ़िया के मरे एक महीना भवा है और पितर पखो नहीं बराइन। ठीक है कल्लू बाबू? ठीक है मम्मी, हम नाय हल्ला करबे, तू जल्दी से बनाओ, हमरे बड़ी भूख लाग है। हे मम्मी, हे मम्मी, हम इहे मछरिया खाबे। हाँ, हाँ, ठीक है बाबू, तू उहे मछरिया खायो। पहिले हमें बनावे दियो कि कच्चे खाबो। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दादा, आई गई, आई गई दखिनहिया भतार काटी, आई। अरे हे कल्लू बाबू, ले जा जल्दी से मछरिया लुकवाई दे, नहीं तो देख ली अब्बे तो पूरे गउँवा भरे में हल्ला कइ ढारी। अब्बे देख ली तो पूरे गउँवा में हल्ला कइ दी कि हमरे पितर पख में मछरी खाइन ही। जा कल्लू बाबू, जल्दी से लुकवाई दे। हाँ ठीक है मम्मी, लुकवाई आई थन। अरे का करत ही हो बड़की जिज्जी? लई जा रे बाबू, लई जा जल्दी से। बड़की जिज्जी, काहे नाहीं बोलत ही हो? हाँ दखिनहा, आओ, आओ। का करत ही बड़की जिज्जी? अब करित का हन, इहे बैठ के सोचित हन कि काव बनाई। कल्हिया बरिया बनाए रहन, तो झिनकू पापा खा ही नहीं पाइन हा, तो उहे सोचित हन कि आजू बरिया बनाए ढारी। हे बड़की जिज्जी, बरिया बनाए तो तनी दुइ ठो हमहू के दइ दिहो दादा। अरे हम बरिया वरिया नाई बनइबे, ओतना खाली कहत रहन। अब दिए के मारे बहाना ना बनाओ बड़की जिज्जी। तब ठीक है, बनाई तो दइ देबे दुइ ठो और का। हे बड़की जिज्जी, ई बिसाहिन बिसाहिन का गंधात है हो, जैसे कहूँ मछरी परी ही। ए भागो भली भय, कहाँ हमार घर तुम्हें बिसाहिन बिसाहिन गंधात है? नाही जिज्जी, यह मछरी कहूँ गंधात ही। हाँ भतार काटो, पितर पखवन के मछरी खात है को हो। अच्छा तो ठीक है जिज्जी, चली थन और का। बनाए तो दुइ ठो दइ दिहो बरियावा, भुलायो ना। हाँ ठीक है, ठीक है, तू जाओ, हम बनाइबे तो तोहरे घरे तुरंते पहुँचाए देबे। ठीक है बड़की जिज्जी, तब जाई थन हम। हाँ जाओ बहिनी जाओ, तुहू बनाओ बनाओ, नहीं तो रात होइ जाई। हाँ जिज्जी, रात तो होइ जाई। या कल्लू बाबू, कल्लू बाबू, ले आओ मछरिया। लियो मम्मी, जल्दी से बनाओ, बहुत भूख लाग है। हाँ बाबू, रखो, रखो। दिहो गोल टोपी गजब की हो सजना, दिहो गोल टोपी गजब की हो सजना। हमें रही घर मा तू रहो बाहरे, दिहो गोल टोपी गजब की हो सजना। अरे दखिनहा जिज्जी, ई कहाँ गए रही हो? अरे गए रहन बड़की जिज्जी के घरा। आ दादा, बड़की जिज्जी के बड़ी नकिस थी दादा। ई का दखिनहा जिज्जी? अरे दादा, उनके बुढ़िया के मरे अभी एक महीना भवा है और पितर पखवा में मछरी बनावत खात ही। अरे सही दखिनहा जिज्जी? तब सही ना तो कहूँ हम झूठे कही थन। हाय दादा, अब दुनिया धस जाई। मने बताओ, अभी बुढ़िया के मरे सवा महीना नाई भवा है और पितर पखवा में मछरी गोश्त चालू होई के बनावे खाए। अरे पितर पखवा तो कम से कम बराए दिए के चाही। अब दुनिया धस जाई, अब बची नाई।